का लिलोरत है? ये लिलोरत बा तोहका। आज हमार जतुआ रही, मिठाई ले जात है। अच्छा, अच्छा भैया, हम नहीं जाना है, अरे। का होई गे? अच्छा, बताओ। जौने दुकनिया मिठइया ले, हाँ, हाँ, हाँ। ओकर एक पौआ मिठइया हम चिखौलिए में रेल दे सारे। कब हे? हाँ। ते कहाँ दिना भर घूमत रहा? घूमत रही जैसन वहीं। हाँ? जहाँ मन कहा था। कुछ कामे धामे के होश बा कि नहीं? कामे धामे का, हम पढ़े लिखे ही नहीं तो का कामे धामे के? कहत रहे सरऊ पढ़ ले, पढ़ ले, तब घूमत रहे। बुद्धिए ही ना है तो का पढ़? बताई भैया, जब बुद्धिए बटत रही, हमरे से उहाँ ही लग गए रही, सोई गए रहे, बुद्धिए। यही बटत है। तब बुद्धिए रही होत ना, फलाने ससुर ई कुर्सिया पर ना बैठते ना। कुर्सी है, खटिया है रे। अरे वही कर रही है, खटिया पर ना टूटही मुटही बैठे। ऐसे जौन चिंगुरी मुंगरी कपड़ा पहने ही, कौनो बटनो बा, कौनो बटनो ना आइबे। कितना थमही चबाए के। और कुछ कहीं नहीं सकते, बटना ही खाबा सारे, और कुछ न करबे। खाना पीना तो पउबे नहीं करते। पेटे से पैसा लागे तो पता चले। और लगाई दे रुपये की। नहीं। नगद नगद पहिनबा, खराब खराब हमका देबा। हमरे अच्छा, 20 रुपया हमका दे। का करबे रे 20 रुपये तो? वाह, हर बतिये पूछत रहत कहीं का 20 रुपये। दा 20 रुपये हमका चाहे। तो इनान के लड़किया है का दोस्ती है? नंगा तो है 20 रुपये देना है तो हमका ऐसा वैसा, ई का है रे? तो ऐसे 20 रुपया मांगत है, नाहीं देता है। रोहिता, हाँ। वो जौन किनरवा खराब है, हाँ। वो कहा है, "चल विजय, तहसील तोका लिया चली, हाँ। तोका हम 10,000 देब वही तहसीले में, तो एक ही साइन कर दे बस।" अरे उ नाही त करे, ते सही सही एकदम पागल है। का पागल? 10,000 मिल जात है, ओनही के तेले पेट्रोले से जाए, तो ओनही खाबो करी। ऐसी बढ़िया का बा? धंधा बढ़िया बा। कई दिन दे तोका 10,000? हाँ? हाँ। अरे एक दिन जाई दाई जब तक दाई। एक बात बताओ। ई घर देखत है? हाँ, ई घर हमार है। तोर है? हाँ। अकेले ही है? नाही, घर तोहार है। बताओ आगे। खेत? सब तोहार है। सब हमरे ही है। हाँ। वो हमरे ना होय। हाँ। सारे आधा हमार और आधा तोर है। हमारा आधा बा। और का हमार अकेले बा? हमारा आधा खेतवा है। हाँ, सरऊ हमारा हुआ है, तोहरा हुआ है। ये घर आधा है। घर आधा है हमार। का सारे हम झूठ बोलत ही? यार, कौन सी पूरे तू बजाए, मत, फोन ना, फोन ना। जब कहत ही मोहे से ना समझ में आवत, तो हथवे से हम कहे समझाई दे। जब पैसा हम जाते, हम रोहित वहाँ का कहे रहा, जाते ही कहे, "चला तू साइन कर दे।" अरे सारे, ओकरे चक्कर में जिन पड़, हुआं जाबे कि साइन करबे, तोर खेतवा बरिया, घर दुअरवा कुल लिखाई ले। घूमबे। अरे, ऐसे लिखाई है, उनका गोड़ तोड़ी ना हो। गोड़ तोड़ी ना हो उनका। अरे नाही ते, ओकर गोड़ तोड़ी ना होबे। जब लिख देबे ना, हाँ। ओकर गोड़ तोड़ी ना होबे ना। फोन लगाई के बोलाई लेना, तो तोहा का बंद कराई दे फिर अंदर। का लिख देबे, आप साइनियत करब। अरे, तोका कैसे समझाई, हमरे समझ में नहीं आवत। जवन तै सैनिया करबे ना, हाँ, हाँ। ओकरे पहिले से हमें सब लिखे रही कि फलाने के जितनी जगह जमीन, घर दुआर बा, सब हम अपने नाम रोहित ही हम करावत ही। ई सब पहिले से लिखे रही, त निचवा तोहार सैनिया कराई लेही। अरे, अबे कहा है तू एक ही साइन पेमेंट कई दिया बस। बस। और तोहसी इहो कहे होए कि आधार कार्ड लेता है। हाँ, काहे बताया जिन केहू से अपने भैया हरन से। अरे। अपने भैया भौजी जिन बताया कि यू सांस जिन ले है तो 10,000 दे। अरे सरऊ जना लई नहीं गया, बताई दिया, यही बड़ी बात की है। कबहू लेके जाया जिन, समझे? अरे ओकरे सारे के साथे हम जाब ने। जाब ने। अच्छा चल ठीक है तो एक हफ्ता से हमका खूब छोला, खूब समोसा, खूब फुल्की। एक काम कर। हाँ। तई ने जितना खियावत है चापे रहो। हाँ। चापे रहो, कह दे, "यार, हमार भैया पैसे नहीं देते," ऐसे कह के हमार खूब बुराई किहा कर। और जितना खियावे, खूब खाए रहो, खूब खाए रहो। आज चलब, काल चलब, आज चलब, ऐसे, ऐसे कह के ओकर खूब खाए। खावे और जावे इनकर। हाँ, ऐसे कर। और सारे सुन पहले। हाँ। आज तोर देखवा रही हैं। हाँ, हमार? हाँ। हमार बियाह होए? सारे के अंग्रेजी में बोलत ही सारे। हैं? हिंदिये में बोलत ही। हाँ, हाँ। आज तोर देखवा रही हैं। हाँ। हाँ? अबहीं तोहार भौजी अइहीं तो भड़क जइहीं। मिठाई लियावे चले के। हाँ, चली, दोनों जने मिठाई लेता आई। मिठाई लिया? हे हो, यहाँ अबे से बैठा है, देखा। चली, इनका से बताई थे। का? का भैया, तब द पैसवा 20 रुपये। अरे, 20 रुपये और बड़का 20 रुपये खड़ी है। अरे। 20 रुपये देखा था, मिठाई उठाई लेके अउबा कि ना, यहाँ बैठा है। जात ही ना, तू का गरमात हो? कैसे जात है? ऐसे जा, जा। नहीं तो कैसे जाई? बैठ के बतियात है, ऐसे जाबा। अबे, यहाँ इनसे यही बतियात रहे हम। का बतियात रहे? ऐसे बतियावा जात है। नहीं तब कैसे बतियावा जात है? देखत है यार। लाई पैसवा 20 रुपये दे दे हमका। रिश्तेदार आके बैठ गए, तब लेके ही मिठाई। जा पहले पैसा ला, चला। चली? हाँ, जा। चला, चला आवत। खैर, अब ना ही तो। का लिलोरत है? ये लिलोरत बा तोहका। क्या तू यार मारे जीता तू। इतना ही इनका तो भला करे सोचे, उतना ही गोबर भरा बा मुंह में। जा, अच्छा। एक तो ससुर गदहा की नाई बैठ गया है। का गदहा की नाई बैठ गया है? कहाँ जाता है भैया? टोक दी है। अरे, का भत टोक दिया, अब पूछ लिया तो कौन बिराए हो जो भैया? कहाँ तू भैया, कहाँ जाता है, भाई पूछ लिया। पूछ लिया। ना जानता, कहाँ जाता ही? कहाँ जाता है भैया? मिठाई लिया भाई। अच्छा, तो बाबा अब कहाँ? मिठाई लिया भाई। अच्छा। का बा, हाँ? का बा? अरे नाही। हल्ला मारत चला। ले ले माइक। बाजा ले ले। पूछत रहन, बताइए का हुआ? बैठ सारे, बैठ। चला। एक काहे बिगड़ा जाता है भैया, हम तो कुछ भाई भाई है, भाई, कुछ बिगड़ा जाता है। हैं? ए भैया, ए भैया, कहाँ जाता है वो? कहाँ है यार, दिमाग चाट लिए है। अरे भैया, कहाँ तुम लोग जाता है? कहाँ तुम लोग? बैठ बे, तै कहाँ भैया? तै सारे हरदम का उतरत रहत रे? अरे, का हो देखत है? अरे, जात रहे भैया, हमहू सोचे रहे यार, कहाँ जात है, पूछ यार, सब रास्ता में पूछे रहे भाई साहब। भैया, हमहू सोचत रहे जानकारी हो जाता यार भैया, कहाँ जात आज हमार जखुआ रही मिठाई ले जात है। अच्छा, अच्छा भैया, हमहू सोचत रहे जाना ये, अरे। कहाँ है यार? भाई, काहे रवि भैया गुस्सान है भैया, काहे तो तोका हम कई टाइम मना करे है। जब देखा तब तक सबसे बतावत चलबे। क्या बतावत चलबे? ले सारे हम लगा, ले पकड़ चल। नहीं, नहीं, चला, चला। अरे भाई, गुस्सा जिन बतौबे भाई यार, हमहू के ए, जा, मिठाइया जा, जा, खिया दे भाई। जा, जा, नहीं जा, भाई, बड़का मिठाई खियाई दे, जा। जा, जा, भाई, जिन बतावत अब सर, अगर कहूँ कि उसको बोला, फिर समझे रह। ना, बैठा तो मार के। ना जानत रहे यार, दो खोत, चला। दो खोत, दो खोत बताओ। आओ सारे। आओ जे, कहाँ बाटा? तो भैया, मिठाई दे देता हूँ, एक कोका ले लिया। आधा किलो ले लिया। अरे तू अपन जुगाड़ जरूर कर लो। दिखावा हो भैया तनी। अरे खा तो, अरे आधा। सब ठीक है यार। ये मत दिखावा अम्मा के। सारे तू ले। चल सारे तो यहाँ पे, यहाँ पे चल। यार करा। ए, ई वाला खियाओ, ई वाला। अरे सारे लेके चलते ते का खात है बे? अरे यार, लेबो करना, चिखबे करबे ऐसे। अरे बिना चीखे सौदा ले भाई। कोनो बात नहीं आए। का नहीं आए? तीन चार दिन खा के तब। दिखावा हो। आयो रे माँ। हाँ, मगर ये वाला पेड़वा तो नहीं दिखावा। अब तो भाग आई है। का भा, तोहरा का तकलीफ का? हाँ। लेब ना आधा किलो चीखे बा। ठीक, ठीक। खाए को वो खाए लेंगे। खाए तो कबे भैया पेट्टू सारे। यहाँ काम से आई है भैया, आई के ही। यो देखा बरसात में कैसे महकत। तो का ले के बदले। ए, टिकिया वाला पेड़वा। भैया, भैया, तू ये तौली दे। ये वजन में कसा दे। तौल आधा किलो, मिक्स के पूरा, माल तो पूरा सही है। आई गया लाइन पे, पेट भर गया ना सारे। होय। बा आधा किलो। अब का? हमका दे अब तई। नहीं। सरऊ रास्ता में तू खाए चल बे। चला। पैसवा का ना? पैसा तू दे, तोका दिए ना का रस्तवा में? 20 रुपये बना? हाँ। ला पकड़ा। चला। रुका, रुका, रुका भैया, रुका, रुका, रुका। का होई बे? रुका। का होई गे? का होई? साइकिलिया होना कम का? ए भैया, ए, रुका, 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 रुका। का है बे? रुका, एक तोका बात बताई। ए सरऊ, एक तो कैसे हम घींच के ले चलते हैं, ऊपर से रोकत, फिर हियाँ से हम बोल, का है? अरे, जब उतरबा तब त। बताओ। जब भैया। समझाओ बे, कब से समझाउते ते है, तई रास्ता पर। कहाँ करता है यार? तो समझाओ, बोल का है? फायदा वाली बताओ तई बात। अच्छा, बताओ का? जौने दुकनिया मिठाइया ले, हाँ, हाँ, हाँ। ओकर एक पौआ मिठाइया हम चिखौलिए में रेल दे सारे। ओकरे सामने का इज्जत रह गई बे हमार? हाँ? यही बरे सारे तोका कहूँ लिया जाए के मन नाई करे। चला अच्छा। चला अच्छा। पकड़ साइकिल, हम आवत है पेशाब कइके। कहाँ? पेशाब कइके आवत है और कहाँ? जा पेशाब कइके आवा। और काहे से खड़ा रहा? बताए देते हैं। मिठाई खाए दिन बे। अरे सरवा कहूँ मिठाइया ना खात होए। अरे। का रे सारे, इतना हुआ खाए एक पौआ, अबे पेट नाहीं भरा तोर? हाँ? बैठ सारे। हम कहे दू बैठ तू सारे नाही ते। दू ठे खाए ले कम हो जाए का? बैठबे कि जाई? दू ठे खाए ले ही कम हो जाए। बस खाबे की है और कुछ नहीं। अरे सार भैंसा के। का, अब का भवा? बैठा तो है भैंसा के नहीं सारे, पैदल चला। हाँ, चला, पैदल चला। हला साइकिल तू लेके चला, हम ना लेके चला। हाँ, समझा कि नहीं? बहुत खाई ली है। हट। लेके चल सारे। जा तू बाद में आया। हाँ, चल। बैठे बैठे तोहर हालत खराब हो गई। ओ बस, सिंगल पकड़ ले। अब लोगों का आवा। एक पकड़ मिठाई ले लो। नहीं, बैठे बैठे इनकर हालत खराब हो गई है। चला? चल, नहीं ते। रास्ता में तोहार मिठाई हम खाए ले जाते हैं। सरऊ नाही ते। रास्ता भर मिठाई खाए त हम जना कभू आखिर नहीं देखे यहाँ। बड़का मिठाई वाला हो गया है। अरे तो उन्हन आवत है, उन्हन के आवे दे, खाए के जाए दे। जौन बच्चे सारे तोहई तो खाबा का, हम खाई थे का? अरे तो आवे दे ना। चल सारे। सरऊ नाही ते। जब देखा तब एकदम दिमाग चाट लिहा है। तू तो कहाँ लड़त रहा था? सार पागल है। सार नहीं। रास्ता भर ई सार मिठाई खाए के चक्कर में पड़ा रहा। जब देखा मिठाई खा लिया तो। झोला। एक कुंटल मिठाई खाए लिया तो। मिठाई खाए ना चला तो। नहीं, हम खात रहे। मिठाई का खिलाता है बे?